वोटवा केका देबा? तोका। पक्का? हाँ। अब न देबा तब? दइ देब। चला ठीक बा, देखी फिर। आओ, चला, चला। आगे चला, आगे चला। वोट ना, ठेहुन दइ देब। हमारे नेता आ गए, हमारे नेता का स्वागत किया जाए। चलिए नेता। हमारा नेता कैसा हो? हमारे चाचा जैसा हो। गली गली में मोर है। हमारा चाचा चोर है। सब भगवती लेके। ई कैसन नारा लगावत हत गए यार? तब कैसे लगाई? जे देखे कहे हम नेता चोर है। जवन है, हाँ, सही लगावत ना। हाँ, तो ठीक। चुनाव लड़ाई का। लेकिन हाँ नेताजी, ये रोड प्रधान बनाए हैं, आप कैसे पे चलते हैं? आशीष गुरु ना? हाँ। उनका फोन लगा के कहे रहे, विधायक जी के जुलूस निकले वाला बा, चकरोट रात बिरात जैसे हो सके। रोड एकदम कंप्लीट कर, प्रधान देखा कंप्लीट करे हैं। हाँ। चलो, नारा लगाओ फटाफट। गली गली में आलू है। हमारा नेता चालू है। वादा नहीं, विकास करेंगे। साथ दीजिए, काम करेंगे। वादा नहीं, विकास करेंगे। साथ दीजिए, काम करेंगे। फट रही है नोटों की चड्डी। फटी हुई हमारे नेता की चड्डी। फट रही है। कहाँ फटी बा चड्डी? अबे ऊपर चड्डी लगी ले का? कहाँ से लड़की चड्डी पहन ली है? लड़की के नाव हो, तो कंपनी के नाव है रूप। अच्छा। हाँ। हम पढ़े हैं। हमारा नेता कैसा हो? हमारे नेता कैसा हो? आर अबकी बार पिंटू पिंटू जी की सरकार। आर न पार। अबकी बार पिंटू जी की सरकार। हमारा नेता कैसा हो? हमारे चाचा जैसा हो। हमारा नेता कैसा हो? हमारे चाचा जैसा हो। का करता है? कुछ ना। वोटवा केका देबा? तोका। पक्का? हाँ। अब न देबा तब? दइ देब। चला ठीक बा, देखी फिर। आओ, चला, चला। आगे चला, आगे चला। वोट ना, ठेहुन दइ देब। हो ना, लड़के ऐसे कहा था। अब का जीतबा तू? ए, सुरती बने दे, खाई ले, तब चली। का नेता राज, तू सुरती बनाई नाहीं पावता, का देश बनाउबा? के सब जे तू वोट मांगता है। गाँव देश ऐसन बनाई देब ना, जवन डब्बा ले खेते में जात हन हगई ने, वही घरे में हगिहैं। सुरती पहले बनाई सीख, तब कराई थी। दादाजी की जय। का नेताजी? अरे, हमरा से खियाल बा? का ख्याल बा? ख्याल तो बा, का बा? विधायकी लड़त है ना हमार चाचा। चुनाव बहुत तगड़े चल रहे हैं। पहले हमार समस्या देखा, हमें दांते पाइए लग गए, देखा था। उनका समस्या छोड़ा ना जी, पहले हमार समस्या देखा। हमार चड्डी फाट गई, हमार चड्डी तो ना, तार चड्डी रख चुरा लिए। इनका समस्या तू सुलझा नहीं पाओ तो का तू विधायकी लड़बे? इनका तो सरल बात है, साधारण एकदम। का बा? 5 रुपया वहाँ हमसे ले ले 3 बज के 12 मिनट पे। और चला जाया ब्रिजलाल किहाँ। हाँ। उन्हीं किहाँ से 5 रुपये तो ले लिहा, का कहिया था सुलेसन। अब वही जहाँ चड्ढी फाट हो, लगाए के एकदम चपकाई दिहे, एकदम साथ चपक ले छोड़बे। यार, ये एकदम मिर्ची के विधायक तू, का जीतबा तू? अबे पहले उठी लड़ा था ही। जीतबा ना, आशा ना था जीते। अरे नारा लागे राजू, जीते काहे ना? यार, मिर्च कह देखो, चड्ढी ना एक दवाई पाओ तो का तू हमार समस्या दूर करबे? ई बतावा, हमरे विधायक के वोट देवे कि ना देवे? तू बहुत बकवास कर। फाइनल बता दे, दे खोज तब न दे खोज तब। जा, हम समझ बताए जा। एकर मतलब न समझ चली? नहीं, जा, हम समझ बताए कहत है। तब बतावा, तब हम आपन गाड़ी आगे बढ़ाई, अब नारा लागे, आगे जुलूस मार ना दे भाई, जा, जा, ना दे। चलो, चलो। एकर ना समझ ले। ना समझ, चल। इनकर उहे काम करे पर ध्यान देहे रहे। चला, चला, ठीक है। नेता कैसा हो? हमारे विधायक जैसा हो। लोग हमारे एकदम सोवा है। इनका जगाई कैसी जगाई? ये का है रे, मछली सोवे ना दे रे। अरे यार, ये सोवे में पार कर दे बा। अरे का है यार, सोवे ना दे तो। अरे भैया, विधायक जी नमस्कार। और ठीक बाटे? खियाल बा? हाँ, हाँ, खियाल बा। मैं सोवा रहत, हम कहे रहे जगाई देई। आए यार, सीख डालत रहा तुहिन का? मैं इसे हम कहे रहे कलवलाई के जान उठ गया। कब्बे से यार, तब हम कहा थी कवन माछी आज हमरे ऊपर लागत है, मधुमक्खी के नाईं। तब चुनाव ऐसा विधायकी वाला देखा रहे, ध्यान दिया, बहुत तगड़ा में चलत बा। चला ठीक, देखब, लेकिन हमार एक परेशानी बा यार। का परेशानी बा, बतउबा तब न हल करब। मेहररुए यार चली गई नैहरे अपने। हाँ? हाँ। झगड़ा वगड़ा कई के कैसे? अरे झगड़ा ही करे रही। अच्छा। टुन मुन तनी सोई गए रहा, चली गई रिसियाई के। तो ऐसन करा ना, तोहार काम हल हो जाए। हाँ, हल कई देता विधायक जी, तब तो ठीक है। अरे यार, एकदम हल कर दिया, खाली तू एकदम टाइट रहा बस। अरे हम टाइट है विधायक जी। आज संझक फोन कई के। हाँ। तोहरे मेहरारू के नैहरे जवन डीह बा। हाँ, हाँ। उ डीहवा से मतलब अरे बरमवीर बाबा हैं। बरमवीर बाबा हैं? हाँ। तब अपने डीहवा का वहाँ सजवा हम बैठ जब धक्का सब ना। हाँ। उ डीहवा समेत खींचे चला आए तो। अरे तब तो विधायक जी ठीक है। ऐसे कह देते तब तो ठीक अरे है एकदम तोहार काम एकदम दुई वोट फिक्स रहे। अरे तू टेंशन रच्चो जिन ले, तो मेहरारू हम डीहवा से खींच लिए। ठीक विधायक जी। और का? ठीक बा। हाँ, और कौनो समस्या बा? हाँ विधायक जी, एक समस्या बा। और का बा, बतावा। ये मैदान करे जाए के होत ही लम्बे बहुत। मैदान में तकलीफ बा। हाँ, ये ज्यादा। सामने वाला खेत केकर है, जवन बा 1.5 बीघा है? बा बगलिए के हौ। हम संझक फोन लगा के बतला लेब। हाँ। कह दे अभी खेत पूरा खाली हैगा, वो खाली कर दे। हाँ। और जितना प्रजापति लोग हैं ना, वो सब लोग हैं, सब वही एकदम झारम झार हैगा। चला ठीक। ओकरे बाद एक हाथ फैसला खाली देख, कुल हट गया रहा। चला ठीक है, तब तो ठीक ही रहे विधायक जी। एकदम काम बन जाए। ठीक है विधायक। तो चली, ध्यान दे। ठीक विधायक जी, चला। हाँ। ठीक बा। चल। यार, एकदम गाड़ी के हमरे कंडीशन एकदम बेकार बा। गद्दी अच्छी देख ला। हमारा नेता कैसे हो? हमारा नेता कैसे हो? हमारे चाचा जैसे हो। नमस्कार, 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 नमस्कार। और? और ठीक बा। कहाँ पूरा दम लाइक सिस्टम निकला? ये भैया विधायकी वाला चुनाव है, सब लड़ा तहत गई। खड़ा बाटा? जब ध्यान दिया आज के। चला ठीक, ध्यान देबै। और कौनो समस्या हो तो का बताया हमें। समस्या तो बहुत बा, लेकिन केहू हल ना करत है। बताउबा तब हल करब का, तोहरो से बड़ा बड़ा समस्या बा हो, अगवा मिले रहन। देखा विधायक जी, हाँ। इस साल अबे 10 पास भा है, अब पढ़त लिखत है, कौन समस्या, पढ़ाई वाला समस्या बा। कहो तब, अब की हाई स्कूल पास हो गया है। हाँ विधायक जी, हाई स्कूल एकदम पास है। चला तब, 10वीं पास कर ले। हाँ। ओकरे बाद तोहका तुरंत सरकारी नौकरी दिवाई देई फट से। 2 साल यानी में पढ़वाउबा तू। 21 साल तो। चला ठीक बा, कौनो हमें दिक्कत नहीं, सरकारी नौकरी दिवाई देबे ना। हाँ, पक्का दिवाई। अरे हम वो चाहते हैं। अरे एकदम सरल नौकरी। कौन नौकरिया है? समुद्र में पानी वाला जवन जहाज चलत है, हाँ, हाँ। वही पानी में हल्के तोहे धक्का मारे। अरे यार, तू हमें चाहता देशवा से चला जाए। चला ठीक बा, हम तोहे उठ के दे दे, तू हमें कौन नौकरी दिवाई दी? हाँ, नौकरी दिवाई दी। चला ठीक बा, चला। और देख लिए मेरे बाबू और चाचा वहीं पी के उल्टा वहीं ऐसे दारू चलत हैं, केहू कूट दे दी। चलता है चार छह शीशी और पिया दे एकदम से उल्टा। पिया दिया चखना साथ में। चला ठीक। चला राम राम विधायक। राम राम, राम। चला जुलूस आगे बढ़ावा।